एक पे एक फ्री। जे खाए हमरे खिया के समोसा, उ जिंदगी में खाए ना कबहूँ धोखा। गरमा गरम, गरमा गरम समोसा, एक पे एक फ्री। का बेचत हो भैया? भैया, बड़हर बेचत ही। ए, होश में बेचा, नहीं तोहर समोसी समोसा ठेला ठेले यहाँ रहाई ना देब, समझा कि नहीं? अरे भैया बनवारी, जब देखत हा समोसा बेचत ही, तब काहे बरे पूछत हा? हो, करहिया में का छानत हा यार? कोहड़ौरी। देखा, सुबेरे सुबेरे दिमाग जो ऐसे झल्लवान बा घरे से, आ तू और जिन झल्लवावा, नहीं ये करहिया उन्हाई दे तोहरे मुड़वा पे जर जाबे, यो समझ ले। चितकाबर दिखाउबा। अरे बनवारी भैया, देखत हा कि समोसा छनात बा, रखा बाटई। आइए, आइए, गरम गरम है, गरम गरम है, एक पे एक फ्री। ऐसा है, दुइ समोसा दे हमका। दुइ समोसा चाही? हाँ, बैठा देत ही। कहो, ई कुर्सिया रोडवा पे लगाया हा, ट्रक उरक आई त ही दबाई के निपोर देई, हाँ? तोहका का? और कहूँ जगह नहीं मिला तोहका? इतना काहे डेरात है बनवारी भैया, बस उस ना आई है कि ट्रक उरक ना आई, बैठा तू चुप मार के। चटनी मीठी रही, खट्टी? काहे, तोरे पास एक ही कटोरी बा का? ई मनैया यार, झगड़ा घरे कइ के आए हैं, तउआत हमरे ऊपर आए। एक समोसा दे दो। अबहीं तो कहे दू ठी, एक ठी खाबे। दू ठी लइ ला, ला पकड़ा। बनवारी भैया, समोसा कैसे लगा? यार, निक नाही बा, मुँह में चपकत बा। डालडा में छाने हा का? नहीं यार बनवारी भैया, डालडा उलडा नहीं हम छाने, हम फॉर्च्यूनर में करी थी। अबे फॉर्च्यूनर गाड़ी होत है। रही बात चपके के, तो इतना महंगाई में समोसा कहाँ होइ पाई इतना? थोड़ा सा पिसान मिलाए है और का। देखा भैया, तू निछान मैदा के बढ़िया नंबर 1 समोसा बनावा, तोहार दुकान चली एकदम, समझा? पैसा के भरमार होइ जाई। अरे यार, तू समोसा खाए आया कि इंजीनियरिंग करे आया, हाँ? समोसा चेक करे आया, तू कमी नहीं करे आया। चुपचाप समोसा खा, पैसा दा, निकला यहाँ से। आ भैया, गरम गरम है, गरम गरम है, एक के साथ एक फ्री, एक के साथ एक फ्री समोसा। मजा न आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में, गरम गरम समोसा, एक के साथ एक फ्री। और कुछ चाहिए बनवारी भैया? ए भैया, ए, ए, कहाँ हो? का ए करता है? पैसा दे भैया, पैसा। काहे का पैसा? अरे जवन समोसा खाया। तोहें तो कहा एक पे एक फ्री, एक ठो हम खा लिया फ्री वाला। भैया ए, पगला जिन, पैसा दे चुपचाप, समझा कि नहीं? अरे यार, तोहें तो कह रहा है कि एक के साथ एक फ्री आए, तो हम फ्री वाला खा लिया है, एक ठो रख दिया। तोसे पहले न बोले रहे कि हमका एक ठो चाहिए, तो तू जबरदस्ती दू ठो दे दिया। हाँ तो यार, एक ठो जे खरीदी, ओकरे साथ एक ठो फ्री मिली। कुछ ना जाने, फ्री वाला खा लिया, पैसा वाला रख दिया, हम ना खा भाई, जाते ही। पैसा दे के जा, पैसा तो दे के पड़ी। 20 रुपया दे। पैसा है, पैसा नहीं बा। मोबाइल से डाल दे। स्कैनर बा? स्कैनर तो नहीं बा तोहरे लगे। बात हो ना, ला यार, रख दिए, लगावा। ला, डाल दिया, मरा जात रहा। आइए भैया, एक पे एक फ्री समोसा। ए रमई काका, दू समोसा दा। लेओ भैया, खाओ, मजा करो, और का। कल्लू बेटवा, चटनी रहे कि मिर्ची? चटनी तो बहुत चटाया, मिर्ची दे दे। का हो रमई काका, ई का कुकुरे खियावे आवत हा का? अरे कस्टमर भगवान समान होत हैं, भगवान के एहमेर खियउबे तो धंधा कैसे चली? अरे गलती होइ गई। ए कल्लू बेटवा, तोहरे बरे स्पेशल प्लेट में ले आई है। काहे, हम तोहार रिश्तेदार लागी का? ऐसन कौनो बात नहीं बेटवा, ले तोहन कहे कस्टमर भगवान समान होतिन। अरे जब तक रहेगा समोसे में आलू, मैं तेरा रहूंगा ओ मेरी फुलगेना। अरे कल्लू बेटवा, एस नाई बा, एस बा। अरे जब तक रहेगा समोसे में आलू, मैं तेरा रहूंगा ओ मेरी सालू। ढिंचुक, ढिंचुक, ढिंचुक। ऐसा है रमई काका, तू धंधे पे ध्यान दे, हाँ? ज्ञान मत पेलो, समझे कि नहीं? जवन हमसे आई, जवन हमरे गर्लफ्रेंड के नाम है, हम ओका लेबै। अच्छा, अच्छा, नाराज मत हो, समोसा खा। समोसा बहुत ठंडा बा। करहिया में हाथ डाल के निकाल ले। अबहिने तो छाने है यार, बेगर्जू से खाबे तो का होई? ए, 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 कहाँ हो, कहाँ खसक्या? पैसा दे के जा। कैसे पैसा यार? जौन समोसवा खाया है। ए, तुहिन तो कहा कस्टमर भगवान समान होते, तो भगवान से क्यों पैसा लेता? कस्टमर भगवान समान होते, भगवान तो नहीं होते। पैसा निकाला नहीं, जरते करछी तो भाई मारब ना, पिछवाड़ा से छोलाई जाई, समझा कि नहीं? पैसा तो नहीं बा। गूगल पे, फोन पे, जौन पे करे के होई करा, ऑनलाइन करा। मोबाइल डाउन बा। है, पावर बैंक रखे, चार्ज कइले। अरे बाप रे बाप, लगत बा आज पीछा ना छोड़ी सरवा। अच्छा, ई बतावा, ई जौन रखे है, एमे केतना पैसा आवत है? अरे बेटवा कल्लू, बहुत पैसा आवत है। बहुत केतना? लाख, 2 लाख, करोड़, 1000, 2000, 100, 200, 10 रुपया, 20 रुपया, जितना कमाई होइ जाए रोज के। अरे रोजे कमाई? सब दिन के इकट्ठा रहत है, सब यही में रहत है। तो रमई काका, हलो 50 रुपया, बाकी बाद में निपटब। आ देखत है, तोहका के बोलावत बा। कहाँ भैया, कहाँ? अरे, अरे, ए, ए, भैया, ए, ए, कहाँ बारकोडवा लेके भाग गए यार? बड़ा अजीब लड़का बाटे, बारकोडवा लेके का करी? भैया, कुछ दान पुण्य कइ दे, भगवान तोहार आगे बढ़ावे दुकान। ए भिखारी, ए, होश में बोले, समझा कि नहीं? 25 साल से हम यहाँ दुकान लगावत ही, और तू हमका बद्दुआ देता है कि भगवान करे तोहार दुकान आगे बढ़ जाए। तू का चाहता कि हम यहाँ से ले चले जाए, खेते में लगाई देई? हाँ? अरे भैया, हमार कहे के मतलब भगवान तोहार धन दौलत बढ़ावे, तोहार दुकान आगे बढ़े, मतलब तोहार दुकान और बड़ी होए, समझे कि नाहीं? ग्राहक आवे। हाँ, ऐसे कहा, तब कुछ समझ में आवे। आशीर्वाद तो ठीक देता है वो, लेकिन बात यह है ना। आओ भैया, पता नहीं कौने के मुँह देख के आज बोहनी कइ लिहा कि आज कुछ धंधा ही पानी नहीं होत भैया। अरे भैया, एक ठो समोसा दे दे, भूख लाग बा। यार, भूख लाग बा तो समोसा थोड़ी खियाओ, धंधा भरे समोसा बनाए। एक काम कर, हला ला 10 रुपया। अच्छा भैया, गर्मा गर्म समोसा, एक पे एक फ्री। ए दुकानदार, एक समोसा दा। ए भिखारी, होश में बोला। अरे यार, भिखारी के तार बात करा, कैसे बोला था? ए दुकानदार, एक समोसा खियाओ। अरे पैसा लेबे और का, पैसा फ्री में थोड़ी खाता है, पैसा देबे। हाँ, 20 रुपया प्लेट समोसा है। हला ला 10 रुपया, एक समोसा दा। भैया दुकानदार, हाथ जोड़त है, गलती होइ गई, एक्के समोसा खिया जा, 10 रुपया लइ ला। पैसा है, ई 10 रुपया हम ही दिहे रहे तोहका, ई 10 रुपया रख लेते ही, उहो न देबे, समोसा न देबे, जा हियाँ निकला। औकात भूल जाता भिखारी कहीं के। हाँ भैया, गर्मा गर्म समोसा, जो खाएगा हमारा समोसा, जिंदगी में खाएगा नहीं कभी धोखा। भैया, समोसवा में नून कम बा। ऐसा है, हियाँ से उठा निकला, हमार ग्राहक बिगड़ जइहीं। हमरे दुकान पे बढ़िया बढ़िया मनई आवत हैं। का अंबानी जैसे आवत ही का? अंबानी तो नहीं आवत हैं, लेकिन इंजीनियर जैसा लोग आवत हैं जरूर। तोरे जैसा भिखारी पहली बार है, हटा हियाँ से। देखा, ढेर के तऊ आदमी पैसा दिए ही। कौन पैसा? वो 10 रुपया हम ही तोहका दिए रहे। सुना, का बात सामने से बोला? का बहियावत हा, तोहार धंधा चौपट होइ जाई, बरक्कत ना होई, सब बर्बाद होइ जाई, भीख मंगबा। भाग जा ससुर के नाती नहीं, ऐसे जरते करछी से मारब ना, पिठाई लाल होइ जाई ऐसे। इतिल ऐसे चितकाबर लगबा, समझा कि नहीं? ससुर भिखारी नहीं त, हम ही तो 10 रुपया लेके, हम ही तो रुआब से कहत है, दुकानदार समोसा दे। अरे औकात भूल जाती भिखारी। यही तो भगवान भिखारी को भिखारी रखा थे इनका लोग के, कितना धन दौलत दे दिए, लेकिन ये लोग अपने आदत से बाज नहीं होते, भिखारी कहीं के। समोसा गरम गरम है, गरम गरम है, मजा ना आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। ए समोसा, समोसा, एक कप। इहिन तो पैसवा रहन, पता नहीं निकलते नहीं बाटे। पता नहीं कहाँ गवा, हाँ? वो तो कहा कि इहिन 1.5 लाख, 2 लाख, 1000, 4000, 500 सब इहिन रहत है, रोज आवत है, एको निकलते नहीं बा। का पता नहीं कहाँ गवा, इहिन तो रखे रहन। अरे कुछ खियावा यार। का खियाई? अरे कुछ खवावा। ले सुखवा, यही बात पे ले एक ठो विमल खाई ले। ला बनवारी भैया। मजा आ गया। बनवारी भैया बहुत निक मनई हा। अरे ए रमई काका, दू समोसा दिया तो। ये तो हमरे साथे धोखा करे। तोरे साथे सारे ऐसे करे के पड़ी। तू का सोचत है, बनवारी चूना लगा, बनवारी दुनिया के चूना लगावत हिन। फ्री, एक पे फ्री, एक पे फ्री। कैसे दिया हो समोसा? भैया चश्मा वाले, एक समोसा पे एक समोसा फ्री, 20 रुपया के एक समोसा। ऐसा है, सब समोसा पैक कर दे। का भैया, सब कम सुनात बा का? सब पैक करा। ले भैया, झोरा भर के दे दिया, झोरा भियान लौटाई दिया। ठीक बा, पैसा होई गया ना? हाँ भैया, होई गया। बहुत निक मनई हा। तोहरे जैसा कस्टमर अगर रोज आवे ना, कहत है हमार तो ऐसे बल्ले बल्ले हो जाए। भगवान तोहार भला करई। काहे, हमरे जैसा कस्टमर अगर रोज आई होई तो तोहार भगवान भला ना करी? हमार तो करबे करी, साथे साथे तोहरो करई। काहे तोहार बुरा करई का भैया? ऐसे ना होई चाही। रोज आवे तो भगवान तोहार भला करही, तबे तू अउबा तो हमरो भला होई। चलत ही जयराम, फिर मिलब। का हो रमई भैया, लाओ समोसवा देव। बनवारी भैया, समोसा खतम होइ गया। ई कौन बात भई यार, अबहीं गए हैं हम, कहाँ रखे रहो, आवत है फिर। बनवारी भैया, वो एक नंबर के पनौतिया है, जहाँ जात वहीं हर चीज ये चुक जात है। अबे सुखवा, ढेर के आड़ी बाड़ी जिन बोले, नहीं वहीं लतियावे लागब, उठाई के दई मारब, हाँ, पटक के मारब। ससुर का नाती, अब समोसा चुक गया तो मैं हमार कौन गलती बे? तोका तो लई आवा है तने प्रेम से समोसा खियावे, हाँ, ये हमार गलती है? तोका ससुर जौन लियाई आए है ना, वो गलती कई दी है समोसा खियावे भरे। ए दुकानदार है, समोसा कैसे होई गयो, खतम होई गयो? अरे एक सज्जन व्यक्ति आयन, पूरा समोसवा एक साथे पैक करवाए के लेके चल गए। अबे तोर काहे का मतलब आए? हाँ, हम लोग निक मनई नाई है, जे पूरा लई गयो ओकर सज्जन कहत है, और जे दूध खरीदत है वो खराब मनई है। तू एक समोसा खाया, ओहमे झीका झौरी करे है। ऊ मनई आए, एक्के बार पूछे कैसे समोसा है, हम कहा 20 रुपया प्लेट, और कहे पूरा पैक कइ दो, और कहा हम झोरा भर दिहे, विमल वाला थैला रहन, पैक कइ दिहे, बेचारा चुपचाप लेके गवा, आशीर्वादो दे के गवा। कौनो कोटेदार, ठेकेदार, रंगबाज होई, हराम का रुपया आवत होई, और का होई? मेहनती आदमी है, समझे कि नहीं, इंजीनियर है, तोहरे खान जैसा नहीं, फालतू घूमत रहत है, लोगन के चूना लगावत है 10-20 रुपया। और काहे का मतलब है, हाँ? बस, बस बनवारी भैया, समझ गए कि तोहार कितना इज्जत है मार्केट में। चला तही भैया, दुकान दौरी समेटे, आ कल खुली, कल फिर आयो, हाँ, कल पैसा लेके आयो, झीका झौरी मत कियो। आज सुबेरन पहिला कस्टमर तुम ही रहो, झीका झौरी कइ लिहो, आ हमार बिकान नाई। वो तो भगवान के लाख लाख शुक्र है कि भेज देहन केहू के दूत सामान भेज के, और वो पूरा इकट्ठा ही लइ गवा भैया। ज्यादा बोलता है, चौराहे पे दुकान लगावे का है कि नहीं? 10 रुपया समोसा खाए का औकात नाहीं बा और हमार दुकान के बात करता है। 25 साल से दुकान हमारे यहीं लगत बा, यहीं लगी। तू कुछ नाहीं कह सकता बनवारी भैया। अपने मेहरारू से निपटे नहीं पावता, मेहरारू से मार खाता तो चौराहे पे बाजार में जेका पावत है कमजोर ओका सुनावे लागत। लेकिन हम कमजोर नाहीं, हम धंधा बिजनेस वाले मनई है, समझा कि नहीं? सही कहे भैया रमई। अबे सुखवा, आग में घी जिन डाल, नहीं हमें मुंडी डाल देब तो जलते कोयला जैसे होइ जाबे, समझे कि नहीं? ए बनवारी भैया, हमसे का गरमात है, हम का कीन है? का तो समोसा खियावे ले आए रहो। बनाए बा समोसा, चुपचाप लौट जा घरे। अहीं जलता हुआ तेल में घी मत डाल, समझे कि नहीं? अरे तो ई दुकान नहीं सही, कहूँ और चौराहा पे और दुकान बा, और कहूँ समोसा खिवाए दो। चाहे और दुकान पे हमार मेल व्यवहार नहीं बाटे, हम उनके किहाँ नहीं जाए। काहे, उधार बाकी बा का? सुखवा तई ज्यादा बोलत है, ऐसा ना होए कि भाई हमार तोर मार होइ जाए, अब आवे 112 नंबर, ले जाए दोनों जने का, समझे कि नहीं? भैया अरे तोहका लोग के जवन करे क होए करा, हम चलत ही अपन दुकान लेके घरे, बिहान फिर आओ। का हो कल्लू भैया, का होत भैया? कुछ नहीं, कुछ नहीं। काहे, क्यों की चोन्हराता है, हाँ? हम देखत हई मटरी के खेते में कौनो लड़की उड़की त नहीं लिया या? कर दिया ना लंठाई वाली बात। अरे तोहार नेचर ठीक नहीं बाटे, का करी? हथवा के पिछवा का छुपाया? कुछ नहीं यार। दिखाओ, दिखाओ। ई बारकोड कहाँ लेके टहरत है यार तू? अरे यार झिनकू, वो चौराहवा पे जौन समोसवा वाला है ना रमई काका। हाँ, हाँ, तो तोका मारे ने का? हाँ यार, उनसे हम पूछा है कि एमे का है, तो कहा तने एमे ढेर सारा पैसा रहत है, मनई हम खातिन पियतिन, पैसा हम डार के चला जातिन मोबाइल से। हाँ तो, सही तो कहे ना। घंटा सही करें, हम चोराए के लेके भाग गया बा, कब से एका हम हेरत है, एमे एको नोट निकलते ही नहीं बाटे। अरे यार कल्लू भैया, तू रह गया एकदम भट्टा गवार। यही बरे कहत रहे चार बार अक्षर पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले, यही होत है अनपढ़ आदमी के। अब कौन सा गलती कर दिया जौन हमका इतना तीन के तेरह सुनावत है? अबे यार, ये बारकोड है, स्कैनर, मोबाइल से स्कैन करके जब भेजत हिन तो ओकरे बैंक अकाउंट में पैसा जाता है, ओकरे खाते में, एमे नहीं, चूतिया। अरे बाप रे बाप, हम तो बहुत बड़ी गलती कइ गए। एका गलती ना, एका लंठाई कहत हिन, समझे कि नहीं? अब का करी? अब का, ले जा वापस करा। वापस करे जा तो बहुत मरिहीं। अरे हाँ, चला हमका कुछ खियावा पियावा, हम चली थे, कह दे मजाक करत रहन बस, और का, हम मामला सलटाए देबई। बड़के पप्पा के नियर तू हूँ, हाँ? मंडौली करावत है, दूसरे का खात है बस, और कुछ नहीं। हमका का, हमका कुछ मिली का? जात ही हम। अरे यार झिनकू भैया, ऐसे मत करा। ठीक बा, चल। बनवारी भैया कुछ